वीडियो को लास्ट तक देखिएगा, बहुत मजा आएगा। झिंगन, ए झिंगन। का चाचा? ए भइया, गाँव भर केहू क हम बराते ना लिया जाए पाए। आज बहु भोज करत है, आज साँझे खाना खा ले। काहे चाचा, आई? हाँ, आया। ए जुगनू, जुगनू। का चाचा? ए भइया, अपने लड़िकवा के बियाहे में केहू क बराते ना लिया जाए पाए, यही के नाते आज हम बहु भोज करत हई। आया, साँझे खाना खाए ले। ठीक बा चाचा, आइब काहे ना? हाँ भइया, आइया। ए भइया सोनू, कहाँ जात है? का भा चाचा? अरे हम तोरिया किहाँ जात रहे भइया, उ लड़िकवा के बियाह करे भइया, गउँवा भर केहू क बराते ना लियाइए। हम कहे नाराज न हो केहू, आज बहु भोज करत हई, अब खाना खाए ले सँझवा के। आजे हो? हाँ, आजे हो भइया। चला ठीक हो, आइए। जरूर आइए भइया। ठीक। भैया, गांव भर में निमंत्रण दे दिया। गउँवा के एको मनइवा सारे हमरी किहाँ खनवा खाए ना आवत हैं। हमार कुल खनवा खराब कइ दिहे का इनने? चलत है एक दाएँ और कहि के आई। ए जुगनू, जुगनू। का चाचा? का रे भइया, खनवा खाए ना आए काहे? अरे चाचा, हमरे दिमाग से उतर गया, हम आवत हई। हे भइया, जल्दी से आओ, खाए ले। ठीक बा। ए झिंगन, झिंगन। का चाचा? का रे भइया, कहे रहे अबे खाना खाइयो, खनवा खाए ना आए। बियाहवा भइया बहुत गरीबे घरे करे है। उ लड़किया वाला कह रहा, हमें बराती ना चाही, हाथ जोड़त हई, तबे बराते ना लइए। नाराज मत हो, अब खनवा खा ले भइया। चाचा नाराज ना, चला गए खेते धान बटोरे, थक गए रहे, सोवल ले, आवत हई तोरी किहाँ खाए। आज भइया खा ले खनवा। ठीक हो। दो दो बार बुला ले। का रे सोनू? का हो चाचा? का रे सारे, कब कह गए का हमरे घरे खाना खा ले, तोने चिरौरी करवावत है। अरे भइया, ई गउँवा में हमहू रहब, कम बराती माँगे रहा लड़की वाला, तेकर का मतलब हो, नाराज होइ जाबे? अरे चाचा, नाराज ना हई, नहाई बस तोहरे घरे हम आवत हई। जल्दी से आवा, खनवा खा ले भइया। बस अउते हई चाचा। एक बात बाय हो झिंगन भाई। का हो? बुढ़वा भले अपने लड़िकवा के बियाह में हमन लोग के बराते ना लियाइए, लेकिन खियावे बदे तीन चार दाँ दौड़ दौड़ आयल है। सही कहा था भइया, दुइ दाँ मोरो घर आए हैं। सही बात है। का हो चाचा, घर तोरे मनई उनई ना देखा तन, खनवा कहाँ बनवाए है? सारे खाना थोड़ो हम बनवाए है, उ तो हम कहे अपने लड़िकवा के बियाह में बराते ना लियाइए, देखी गउँवा वाले नाराज तो ना है, लेकिन अब कौनो बात ना हो, जा तोने नाराज ना है, ठीक हो। ए मर्दवा, ये बता, दो दो तीन तीन हमने घरे गया है, बड़ा नीच मन।